का का बनाए भयू? अबहीं कहाँ? यह देखो, अधन धीका चाउर नाइन, भात चुरोई थे। और यह भदेलक दूध गरमाएन है। का बनी, तरकारी भात की भतौ सथवा दलियो? और रोज तो दाल बनत है, तरकारी भात आज बनाए डारो। और रोटिया नाई बनइबे हू का? ओतक भदेला चढ़ाए हू। रोटी वोटी नाई बनाई। चार टिक्कर बनाए डारो, हम ही पिसना सान ली। मने अब न बुढ़ऊ के सरकी एको कर, न बूढ़ा। तोहरे नाई सरकी, उनके दूजने बहाना ना मारो, उनके लोग के बुढ़ौती में वैसे दांत कमजोर है, भात पावे सुर्र सुर्र सटकाई में। तू ही रोटही है। अरे काहे रोटही है? हमरे दोनों को है, हमें भतवा चाही, रोटियो चाही। अब हम रोज रोज रोटी खाए कह दियो, अब भात ना पाई, तब बौराए जाइत है। और जो एक हफ्ता तक लगातार भात खाए कह दियो, तो रोटी बिना बौराए जाइत है। हमें दोनों चाही। तब भतवा होइ जाए, तरकरिया हम बनाए ली, तब आपन रोटिया गढ़ लियो, रहाई दियो, तब तरकरिया भात खाए लेब हमहू। तब जाओ तरकरिया काटी डारो अंगनों में बैठ के, कथुके बनी? बूढ़ा कहे रही कि तो पात गोभी काटी डारो कि तो गोभी। कहे दो बूढ़ा पात गोभी रसहा, रसेदार, मसलहा, जोसहा नाई निक लागी। पात गोभी मतलब हो कि एक पसर पानी डारे, सुखा सुखा दाली बनावे। मसलहा कह दो भलर भलर तब पनछुटहा रहत है। वही में जूस रस लगाई के। यसे बढ़िया है, बढ़िया गोभिया काट दी था, फ्राई मार दिहो निक के। और खूब तेज तलख चटक बड़की जिज्जिस मसाला पिसाई दी था। और सही कर तेल डार के तरकरिया बनावे तब निक लागी। नहीं, नहीं। नहीं बाबू, बुढ़ऊ कहीं पूरा निराल तेलवे पहुँचाई। तो हे छोटकी काकी, कहते मझिलकी काकी एक तरकरिया बनाई दे, बहुत नीक बनावे नी। अब हम कितना नीक बनाए तब बुढ़ऊ नीक नहीं लागी हमरे हाथ। अच्छा ठीक है तब। तहार भतवा होइ जाई तो बतायो। अरे दादा हो, ये कान का मरद कबाब में हड्डी पहले से बैठी। तब जात है हम काटी थे तरकरिया। आ जा छोटकी काकी। का हो दतला बहिनी? कुछ नहीं भौजी, यही कोइली अकेला करत ही तो सोची थला यही लगे बैठी तनी। बैठो तब। ई कहाँ से सूरज देवता आज पच्छुस पूर्व उई गए? निहायत बउरही हो, पूर्वे तो उआ वाला सूरज देव। अरे ऊ पूर्व से पच्छुम उदय होइ गए आज। मने खाना बनात के कबो तू भीतर बैठत ही नहीं रहो कि कुछ अढ़वाए ना दे। अब कैसे आ जा बैठी? ढेर बउरहियो नहीं, कबो कबो होशियार लागेली। ए कोइली, एक ठो बात कही, केहू से कहबे नहीं? पहले किरिया खाओ, केहू से कहबो नहीं तो कही। कहे लायक होई तो कह देब, नहीं कहे लायक होई तो नहीं कहब केहू से। केहू से कहे लायक बात नहीं हुए। तब कहो, कहम का कोताही बरतत हियो? का कहे थियो, कहती नहीं? दादा, ई कही कि ना कही, लेकिन तला हिम्मत करके कह दी। लेकिन तो यह अग्नि देवता किरिया खाओ कि नहीं केहू से कहबू, तब कही। हम नाई बाबू, हमार मन हुए, कबो बिछलाए जा तो केहू से कह परी ता, हम किरिया उरिया ना खाब तोहरे नाते। अरे दादा, ई कहे लायक केहू सही नहीं है, तो कहबू कैसे? तू खिरियवा खाई लो ना, तो हम तुम्हें बताए देब। काहे किरियवा खाई ली? हमारा वहाँ कौन फायदा है कि हम तहार बात सुने कती चली किरिया खाई? अब अगर तहार फायदा हुए तो नहीं केहू से बताइबू? फायदा हुई तब का करे केहू से बतावे जाबे? कोनो जेका बताए ते हमें कुछ दे दी का? बहुत अच्छा जवाब मिल गया कोइली से, अब ला बताई दी। हे कोइली, डर लागत है कि केहू से कह ना दे। नहीं कहा, अगर हमार फायदा है तो का करे कहा? कोइली, हम ना उनके लगा, हमरे दूल्हा लगा। का करत हो घंटा भर? खुल के बताओ। बताओ को बताओ, नहीं तो बड़की माई वाई लेके चली है, मसाला साला पीसत ही, केहू जन तरकारी काटत ही, केहू कुछ करत ही, केहू कुछ। बस अब तू बताओ हो नहीं पाइबू। ये हाँ, ये तो हम भुला गए रहन। ला अच्छा बता दी हिम्मत कइके। उ का बोला कोइली, जानत है, एक दिन ना। हाँ, का एक दिन? एक दिन हम तोहरे फुफ्फा लगा अपन हलिया चलिया बतइबे रहन, जौन वही दिन अस्पताल गए रहन, वही कुल के बतिया। तो का बोला, वो बतिया कहिन, तब इतने में भौजी जी तीनों जनी आई गई, कही जा भुजा भुजाए लाओ, तो हम कहन ना कि नहीं, हम भुजा उजा नहीं भुजावे जाब, वही हमसे उनसे बात करे के। तो उनके लोग चली गई, हम उनका फोनवा काट दिया रहन अपने हस्बैंड का, मने फुफ्फा तोहरे। तो जब काट दिया रहन ना, तो का बोला कि फिर से उनका नंबरवा भुला गए रहन, तो वैसे लिखते, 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 लिखते एक दुई नंबर यहाँ बाहर हो गए, बस उरुआंग नंबर बन गए। अब जब उरुआंग नंबर बन गया ना, तो का बोला, वो लाग गए दूसरे लगे। हाँ, तब दूसरे लगे लाग गए तब? तब वो कोइली जौने लगा लाग गया ना, वो बड़ा सेठ मनई ठहरा। हाँ रे दादा, तो मने दिहिस एको करोड़ तू, हाँ? अब तेरे के अभी कहाँ दिहिस रे? अभी बहुत पापड़ बेलक परी कोइली। का बोला, वो कहा था ना कि हमसे प्यार कर लियो। अरे दादा रे दादा, मने फुफ्फक तू धोखा देबू बपई। जा ये तू दतुला बुआ। धोखा ना दी था, अपने मर्द के तो हम मुहाबे करम, मने का उनका महिया दूसर हो जाई। बकिल तो का उ दहिजरा ना बिगड़ैल हा देखात है, तो का बोले बिगड़ैल हा फायदा ना उठाई ली। शादीशुदा है कि कुंवार? देवे कहिस का तुम्हें कुछ? हाँ, कहिस कि का बोले, तू हमसे रोज फोन पर बात के हमार मन बहलावा करो। बहुत दुखी है बेचारा, ऐसन बात नहीं है, ओकर मेहररुआ छोड़ दी, तिलाक हो गया है, बाल बच्चे नहीं है। तो तू बतायु है कि शादीशुदा है कि कुंवार है? आपन का बतायु? हम तो आपन बता दिहन शादीशुदा। तब वो तुम्हें ये तोरे कौन मेर है वो? यहाँ तक कि बता दिहन 11 लड़के हैं, तब वो। ए दादा, इतना कुल चाहते हुए भी तुम्हें चाहत है, एकर मतलब नीक मनई है। हमहू के देखात है कोइली, कहत रहल ना कि का बोले, केहू का अपने भौजाई उजाई का पटाई लियो और केहू एहर ओहर ताका करे कि मने केहू आवे ना और तू हमसे फोन पर बात कर लिया करो। तो हम कहन अपने भौजाई नौजाई का डैनिया लोग का ना बताई। तो कहिस कि तब केका बतैबू? हम कहेन हमरे एक ठो भतीजवा हुई, हमरे भतीजवा नरदहा मेहरारू, कोयली देवी नाव है, बहुत सुंदर ही, गढ़नी अढ़नी बड़ा अच्छा है, तनिक भर सांवर ही खाली। अब उहे राह वाह देखा करी, हम बतुआ लिया करब। अच्छा, तो तू बड़ी होशियार हुआ, फुसलावत हू, मने हम्मे लोझा मिली का, अपना तो पैबू असे। कहत रहा कि जब तुम्हें कुछ दिया करब तो वही में से थोर थार दइ दियल करो, जब बतिया सुनाई ते हुक। आखिर देखो, 200-400 रुपये मोहताज हू, मिलत नाहीं हाली। 5 रुपया लड़का तोहार मांगे लागला भटलवा तो तोहरे नाहीं रहत कि दइ दियो। बस कम से कम तोहरे लगे पैसा रही तो 2-4 रुपया मांगी तो दिन भर पकड़ेबू का? हे हाँ, सही कहू दतुला बुआ, तो हम तहार राह पक्का है देखा करब, तू बतुआए चाहे जतना देर तक। बकिल तो हे दतुला बुआ, हम्मा हमार मेहनतनवा चाही, हाँ। अरे दादा, ई तहार मेहनतनवा काहे नहीं तुम्हें मिली? मने यही नाते हम मुइली का ना बताए के तुम्हें बताई था। मुइली है कुल के चक्कर में ना आई पड़ी, हमरे ऐसा की पड़ गया। हाँ, वो तो हमें मालूम है। का कहू? कुछ नहीं, बस यह कही था ना कि आज चली खेते कर बहाना मार के, और चलो ही सरसैया खेतवा में से और लगाई, कम से कम 12 घंटा हो गया तब से बात नहीं की हम। हम कह रहे हैं कि जब हम दाव पाइब तो हम ही लगावा करब, तू ना लगाओ। कौन मियाँ के सेठ हुआ है? का बोले, ऑफिस में बैठा था, बकिल तो अब ऐसा हुआ कि पैसे पैसा नोटे नोट झारे वाला। तब तो जान लो दतुला बुआ, तू बड़ी भागदार रही कि बताओ, यहर बार फोन लगाए वो लाग गए करे लगे। वह तो हम कही थे कि लिखंती हुए, लिखंती में रहा ना, तब फोन हमार लाग गए। लागत है कि पहले जन्म में कुछ हमार रहा होई, हमार धसा होई, हमार कर्जा होई, तो वह देवे है हम और का, वही बहाना। इहो बात है। और कुछ हमरो धरता कर्जा रहा होई दहिजरक पूत, तब तो कहा था कि जे फोनवा सुनवाई और रहिया देखी कि केहू आवे ना तेहुक दे दिया। ए हाँ, तो ऐसन करना कोयली, का का बनाए? भात बनत है, दूध ये गरमा धरन, और बड़की माई मसाला पीसत ही, मझिलकी काकी का बोला तरकारी काटत ही, और छोटकियो काकी यहाँ से गई ही कह के कि तरकारी काटब, बकल तो लागत है कुछ और करे लागी। ए हाँ, वो तनिक पिसान सनी है, दुई टिक्कर पोइहैं अपना भरे। तो कह दिहे ना कि तरकारिया के जनी छौंक डारो, हमरे लागे बहुत जोर बाहरे भीतर। ऐसे कह के कह दे तो दतुला बुआ के लेके जाए थे खेते को। करे सब जनी। हैं, हमार तहार रेशमन जान ले नौकरी लागे, समझियो? हाँ, दतुला बुआ सही कहू, टाइम से पहुँचे थे खेतों में। हाँ। इतना कमात रहा तब काहे मेहररुआ चली गई? करम कट्टी रही हुई और काहे चली गई? आज चली ना कोयली, हमार मना लाग है, बहुत नीक बोलत मनैया। इतना तो तू फुफ्फक नहीं मुहाती जितना का मुहाए लागू। अबही तो दहिजरा को चवन्नी नहीं खातम डारिस। बकिल तो बतुआ कमान जैसे देहिंग माइल वैसे जैसे बात करो झरी जाए और का। कहूँ वो हमार भतार थोड़ा ना हो जाए, उन्हें दिलम थोड़ा ना बसाई। नहीं, अरे मने बिना ओथुए कैसे तुहे लगा हुआ बाढ़ा से कहती चलो चलो। वो तो कही थे कि मने चलो देखी कुछ खतम डारा थे कि नहीं, आज हम जानती हूँ बनवा ली हम नवा स्कैनर चांदनी के नाव से। बहुत बढ़िया। ये काहे दतुला नाई नौवा धरायु? तहार तो ई नाव नाई है। कहिस का नाव है ना, तो हम कहेन कि ये पे दतुला बताए दिए, तो बस सोची ये दे, ये का कहूँ दतवा ना बड़ा हुए। बस हम दिमाग लगाएन, और खूब नीक के नाव बिच्छन चांदनी। कहा था ना, जैसे चांदनी नमो हो, वैसे होबो करबू। हम कहेन दहिजरू, तू का जानो खाली दतवा चमकत है। तब चलो ना चांदनी बुआ, चलो। ए, तो रे, भौजी जी के समानो ना चांदनी कहे लागे। नहीं कहीं का बात है। खाली तुमसे मजा लिहा ना। चलो ना दतुला बुआ, लेकिन तो बाऊ अकर बोलिया हैंड फ्री कह दियो, हमहू सुना। चलो अच्छा तो का है, कह दियो तेज सुना करो तुम। अच्छा हम दुआर चली थे ना, तो आए। हाँ, हाँ, चलो आई थे। ई सड़िया बदल दे तब आई बे। ई का, कहूँ तुम्हें देखी का, जो सड़िया बदलबू? अरे, ई हमार खेते बारी जाए वाला साड़ी थोड़ा ना हो, बस सितारा मोती झर जाए। अच्छा, चलो देखी था, चलो तू। बदल पाई, बदलब नहीं तो वैसे चलो भैया पहन के। ठीक है, तो झट से आओ। शिकार टूटा बिलारी भागी। 5 रुपया हमरे घमलुआ खाए कती नाहीं रहत रहा। आजे दतुला बुआ खतम रुपया डाल दे, तब मजा आ जात, तब हमें आजे से मिलब शुरू हो जात। होई ना कौनो कोम लागता, ए राजा बड़ा घोम लागता। चली दादा जल्दी। निक करा नहीं, इतना कुल सरसई का पाता खोट लिया गया, जाने से भौजी ओजी जाने ही कि चलो अच्छा कमाओ कुछ करी। हाँ अच्छा चलो जौन भाई तौन ठीक है भाई, लेकिन अब लगाओ फोनवा। अच्छा बोले ना तू, हैं? चुपचाप रहो, वो कहीं ना पता चले कि क्यों बगल में बैठा है। हम तुम्हें बताए कि दूरे से राह देखत ही। और एक बात जान लेओ, ई नाहीं कि हमार बात सुने मस्त हो जाओ। ध्यान लगाए रहो भौजी जी के ऊपर। अरे अभी आज पहला दिन हमें लेकर हुआ, जैसे उनके लोग सक्काए लगी हैं। सक्काए कोनो सीमा हुआ था, जब मनई अति कर जाता तब मनई सक्काए लागत। आज पहले ही दिन कौन के सक्काए लगी। अच्छा ठीक है, तो लगाई थे। Hello, hello, hello. अरे इतना दिन तुम लगा दी फोन लगाने में। कैसे जान गए कि हम ही हुई? अरे तुम्हारे नाम से फीड किया हूँ चांदनी, आगे कास्ट नहीं बताई। चांदनी चौबे। अच्छा अच्छा, चांदनी चौबे, हाँ, चतुर्वेदी। हाँ, हाँ, हाँ। दहिजरा पुतवा ना कि हम बोला था। अरे, लग रहा है जैसे तुम्हारे बगल कोई फुसफुसा रहा है। ना, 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 कतई नहीं, हवा बयार डोलत है, सरसैया खेतों में हई हम। अच्छा, और वो जो काली काली औरत थी, उसको तुम कह अरे दादा रे, कोई हैंड फ्री करवाई। काली काली कहत है, का बरिसिया न जाए। ओ हाँ, हाँ, वो हमारी भतीजी बहू, नरदाही की पत्नी, वो हाँ, कोयली देवी, वो मेड़िया खड़ी ही, वहीं से देखा करती कि वाय न जाए। अच्छा, अच्छा, ठीक है तब। अरे दादा, ये मालूम कहे ही हम करिया है, तब काली काली कही से। फिर कोई खुट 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 बोला। सियार माकुर दौड़बे करिहे जब गाँव हुए, क्यों खुट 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 नाहीं बोला था, उन्होंने दौड़ा था। अच्छा, कोई जंगल एरिया में खेत होता है क्या तुम्हारा? हाँ, और का रहबे करी गाँव। और कहो, कैसे कटा रात? आपन बताओ। रात में तो एको बार फोन नहीं की। मोहल्ला में स्कैनरवा बनवावत रहन ना। क्या, क्या, क्या? नया स्कैनर? कहीं ऐसा तो नहीं कि नाम बदल के फ्रॉड करोगी मेरे साथ? अरे दादा, ई कहाँ फंस गए? नहीं, नहीं, जानत हो, अब हम दूसर स्कैनर ना बनवा लीत ना, तो हमरे हस्बैंड जान जाते कि हमारे इनके कैसे डायरेक्टर इतना पैसा आ जाता, कहीं से आवा जावा करना ना, कहीं मोबाइल ताड़ लेता। ये बात है। हाँ। और दो रहेगा तब ध्यान नहीं देंगे। जानत हो, डिलीट मार दिया कर, बदी हम डाउनलोड कर लिया। अच्छा, अच्छा, बड़ी खिलाड़ी हो। ए दतुला बुआ, काम का बात करो, काम का। और बताओ, तर तनख्वाह मिला? अरे, कैसा तर तनख्वाह? जब मैं खुद मालिक हूँ कंपनी का, सबको मैं तनख्वाह देता हूँ कि मुझे तनख्वाह का इंतजार करना है? अरे वाह, सेठ हो ना? तब और क्या? तो ऐसा है ना, आज कुछ पैसा हमरे खत्म चांदनी वाले स्कैनर में डार दियो, काहे से कि जौने का कहे है कि देखा करके आए ना जा हम बतिया करी। मने वह कोयली देवी, हमार भतीज बहू, वो कहती रही कि हमें कुछ पैसा की जरूरत है, पहले देबू तो हम राह देखब, नहीं, नहीं। हाँ, हाँ, ये बात है सही बुआ तहार। ओहे, सुनो ध्यान से, वह चांदनी में ना डार दिहो पैसवा, जौन हमार वीडियो देखे नी, उनहू का चांदनी ना हो, कमेंट करे नी कि मेरा भी नाम चांदनी है। नहीं यार, तुम चांदनी चतुर्वेदी हो, तुरंत लिख लिया मैं। हाँ, तो उन्हीं से फ्री फंड का वीडियो देखे दियो, उनके ना डारियो। तो कब तक भिड़ाइबो पैसवा? क्या? कही था कि कब तक भिड़ाइबो पैसवा? भिड़ाइबो? मने सेंड करबो, डरबो। अच्छा, तो ऐसा बोलो ना, आज रात में। ओके। अच्छा, धरी। अरे वाह, मैं तुमको मूर्ख दिखता हूँ कि तुम थोड़ा सा बात कर लिया करो और मैं तनख्वाह और पेमेंट डाल दिया करूँ तुम्हारे खाते में? अभी और बात करो, थोड़ा दिल बहलाने वाला बात करो, तब पैसा मिलेगा। अरे दादा, फंसाइस। ऐसा है ना कि बहुत जल्दी, बहुत मने पहलवा आए गए रहन, तो साग वाग थोड़े खोंटे लागे, नहीं तो भौजी जी कहती कि कहाँ इतने देर तक रह गए, तो थोड़े काम वाम करे रहा तो खुश हो जाइए। तो हमारा पहलवा देर कइ दे रहन, तो उतना देर तक कैसे बतवा पाए आज? अच्छा चलो, तो कोई गाना वाना ही सुना दो बढ़िया हमको, जिससे मुझे थोड़ा दिल को सुकून मिल जाए और तसल्ली हो जाए, मन खुश हो जाए कि ऐसे ही पैसा डाल दूं। गाना सुना दो, उसके बाद क्या बोलते हैं कि पैसा भी बता देना कितना डाल दूंगा। हाँ रे दादा, एका तो हम्मा पटावे लायक है। अब तो एका इतना गाना सुनाई दी इतना कि पैसा पैसा भर दी, हमार बैंक बैलेंस पूरा फुल हो जाई। ना हुई चुप्पे से आज फोन नंबर एकर निकाल के हम पटाई ले। दाचिया रे, हमरे इतना निक गाई नहीं पाई है। गाना के बात आएगा तो एका अकेला हम पटा छोड़ो, कहाँ से हमरे इतना गवैया धुरंधर क्यों ना है पूरे यूट्यूब चैनल में। ए कोयली, का बौरान है, का बरबरात है, बस सुन ली मनैया। ई तो कहो चला गए फोनवा धइ के मुँह तय। कितनी बार हम दाव पाए गए तुम्हें बोला करती। अरे कुछ ना दतुला बुआ, हम यह कहत रहनी कि खूब बढ़िया सुनाई दो बीच के कोनो गाना, ओकर दिला पूरा प्रसन्न हो जा, हो जा पूरा फुल। अरे चुप रहो, चुप रहो, आए गए मुँह के। हाँ डार्लिंग, सुना दो कुछ। दही जरा लागत है जैसे ताजा हो गया है। क्या बोली? कुछ नहीं, कह रही हूँ पहले अपने सुना दो। मैं? चलो सुना देता हूँ। चांदनी, ओ मेरी चांदनी। यार गाना ही भूल गया, 80-90 दशक का गाना है, अपने ही जमाने का, मेरे ही जमाने का, लेकिन तो याद नहीं आ रहा है। तुम ही सुना दो यार। ए जा जा दे कहाँ मिन्नत या फरियाद करोगे, लेव हम तो तुम्हें दिल दिहन का याद करोगे। बहुत बढ़िया गाती हो यार, एक और सुना देती। ऐसा? खाली गाना में सुनवाओ, नहीं तो पहले बताओ कितना डरबो खत्म। अरे मेरी डार्लिंग, तुम जितना कह दो उतना डाल दूंगा, कितना डाल दूं बताओ। अरे बाप रे, इतना कुल कहा था डारे का कि कितना डार दी जितना कहो। ये तो तुला बुआ कह दो 1 करोड़। 1 करोड़। 1 करोड़? अरे 1 करोड़ मैं तुम्हारे खाते में अगर डाल दूंगा तो छानबीन हो जाएगा, तुम खुद पकड़ी जाओगी कि इनके खाते में कहाँ से 1 करोड़ आ गया। पूरा चौहद्दिया में हल्ला मच जाएगा तुम्हारे हमारे प्यार का। ए, कोयली तनी तो सलाह हमें कम दे तो, कुछ जनते बुझते ना तो सलाह कम दे। हम ना जानत रहन बुआ। हाँ, तो चुपचाप बैठी रहो। किससे बतिया रही हो यार? किसी से नहीं, वह जौन कहत रहे कुल दोहरावत रहन। अपने रिपीट करन तो लागत है जान गयो कि बतुआ थी। वह सोचत रहन कि हाँ सही पकड़ उठब। दाचिया रे, ऐसन झक्कास झक्कास गाना बस सुना देत कि दीवाना हो जात, बेहोश हो जात खड़े। ये दच्ची दो खाली फंसाए ही होगा। एक गाना याद हो गया, सुनाऊं? अरे वाह यार, सुना दो। लेकिन तो बताओ ना, कितना डरबो? अब तू ही बताई दो, हम तो बताए ना, 1 करोड़ तो कहा था नहीं। अरे नाई, नहीं कह रहा हूँ यार, तुम तो, और हमारा कहने का मतलब है कि 1 करोड़ डालूंगा तो तुम भी पकड़ी जाओगी, हम भी पकड़े जाएंगे। अच्छा, तब अपने मन से बताओ, कितना डालबो? करोड़ से नीचे तुम जितना बोल दो। 12,000 डाल दो। इतना कम? अब हम वह सोची थे कि जितना आए पावे फोन में, और का। चलो ठीक है, डाल दे रहा हूँ 12,000, रात में डाल दूंगा, ठीक है? सुना दो यार। अच्छा, सड्डी रात खेतों में तू आई नहीं, एक दूसरे के चक्कर में दूसरी पटाई नहीं, ए आई नहीं, ओह आई नहीं, हे रात में तो लाई नहीं, रजाई नहीं, एक दूसरे के चक्कर में तेरे पटाई नहीं। यार, तुम मुझे बेवकूफ बना रही हो या गाना सुना रही हो? ये कौन सा गाना है? पवन सिंह वाला। ओ, सारी रात को तू खेतों में तो आई नहीं, ये वाला? हाँ, हाँ, हाँ। तब क्यों उल्टा सीधा गा रही थी? जितना आता उतना गाता। चलो अच्छा ठीक है, अब इससे ज्यादा मैं सुन भी नहीं पाता। तो मैं भी फोन रखता। हाँ डार्लिंग, रखो। Okay, bye, I love you. अरे वाह, इसी का तो इंतजार था। I love you, I love you. Sweet dream. खेत में बैठे बैठे? अरे बिस्तरे पर से कहती, सोते समय। अच्छा, ओके, बाय। बाय। काटू। अरे माई हो, एतना दिमाग लगाए के दहिजरू पूत से हम बतवाई त पैसा तुहूँ पइबू। 2000 दियब जानिउ। हो देखो, यही मारा हम फोनवा तेज कराए रहनी ना जानो कि देखब केतना लेन देन करत हो, केतना तू हमें देत हो। 12,000 देई तो खाली 2000 दी हैं। अरे दादा, हम तो जानी ओकर बोलिया सुने कत्ती लगवाए रही, यहाँ तक दिमाग लगाए रहल कि केतना दिया लेन देन सुनब। तो मने मेहनत हम करी थे, जाने कि नहीं, तू का मेहनत करत ही? तू खाली चुप मार के गुटरी मुटरी मार के वो दोनों ओर के बाती का मजा लेके वो 2000 मिले जात है। हम आपन दिमाग को लगा पड़ा रकम रकम के ओकरे साथे। 2000 पाओ तो हम खुश रहो जानिउ। ला, पहली बाजी की बात है लैली, फिर ये अगर हमसे ही होशियारी लगाई है तो उल्टा ओका ना पटा लें, तहसील कोयली देवी हमार नाम नहीं। का कहत ही? कही था चलाओ जौन हाथ तौने साथ, कौन मेहनत ये करी था हम। 2000 बहुत हमरे लिए, 5 रुपया नहीं है हमरे। मैं तो कही था। अच्छा चलो घरे, नहीं बड़की मैं झिलकी काकी, छोटकी काकी सब काव कही है कि हरदम जात रही, हाली आवत रही, कहाँ रह गई? ये हाँ, नहीं पकड़ा उठा जाए, चल।